बड़ी ठंडी है दादा। 4 बजे से उठ के काम काज करत हन, एकदम हाथ ही पाँव एकदम तय होइ गए है। एक तो स्वेटर नाई है दादा। ई मनई से तो कहत कहत चाहे जौन कह डारो, अल्लाह के ना कुछ आई दे। बिना कहे एह मर्दे का अवगतत नाई कि साल स्वेटर लाए दी। और जूती मोजी पार साल के फाट गए हैं। अबे कहब तो कहे पर तो एकदम चिटकी है, पर का करी, कहे तो परबे करे। अब नाई ही तो का जाड़म थोड़ी न मरब हम। जाई थे कहब, हमें साल स्वेटर आई दिया है, तब्बे खाब पानी बने, ना खाब बने, ना पानी बने, ये नहीं ताऊ। देखा माई बेटवा का, उलर के खटोरा पर से तुरंत ही आगी के लगे आ गया है। ना हगब ना मूतब इनके लोग के। हे, ऐसी। का है? चली जा तो बाजार तनी भा, हमें जूती मोजी और साल स्वेटर लिहा आवता। हाँ, तुहे जूती मोची नहीं, अबे सड़क के तरिया लाई दियब। हगंडा मनई हमें सड़क के तरिया के बात करत है। का कहा थियो? कुछ नहीं कही थे, जाए के लेके आवा हाली से ते। अबिन पर साल लेके आए रहन, जूती मोजी साल स्वेटर, कुल का भवा? ओहो, पिछले साल वाला कुल फाट न गवा? बताओ, दुई कपड़ा हमें लोग का पूरी जिंदगी बीत जाए, इन्हें हर दूसरे महीने कपड़ा चाहिए। बताओ अम्मा, पिछले साल के कपड़ा ये फाड़ डारिन, देखा थियो अम्मा? ओहो, हम का बताई, ई जन्म भर के फरनी है। हाँ? हाँ भैया, मनई कपड़ा पहिने थे तो सहूलियत से पहिने थे, एका चाहे जौन चीज दियो, चाहे तूर दी, चाहे फाड़ डारी। अब हमार देखा, परू के परू साल के साल सूट धरा है। मनई जब कपड़ा पहिने तो सहूलियत से पहिने थे। अभी ना, ई थोड़ी कहब हम चीरा फाड़ी तो मचाई दियो मारी के तेर। हे नहीं तो ऐसे लागे जैसे साल स्वेटर पहिन के पहलवानी करत हिन जौन फाड़ डारत हिन। सुन ले अम्मा का कहा थीन। हमें एक बात बतावा, तोहरी अम्मा सबेरे से उठ के कितना काम कर डारी है, बतावा हमें। तू का कहा चाहत हो? अच्छा, एक बात बतावा, तोहरे साल स्वेटर न चले त का हमरे चले? सबेरे से उठ के हम कितना काम किए हन, तोहरे लोग का करे का है? सोए के उठा खटौली पर से, आगी तरे बैठ जाओ, खाए पिया फिर सोई जाओ, शैतान तरे बैठा रहो। तो तोहरे लोग के न साल स्वेटर चले त हमार चले? सबेरे से लेके संझा भर बर्दनियाइन काम करे के, चूल्हे के लगे जाओ, ई करो, ऊ करो, तो फाटे ना कपड़ा? काम ढेला कुछ है नहीं, बस बातें बातें है। काहे रे? काहे के मौक सुनावत ही हमें? हाँ, मार काम, काम, काम। तोरे असन काम हम हगनी मुतनी छिन भर में करत रहन हमरे बच्चन। अब छिन में क्यों होई, चाहे घंटा में क्यों होई, मोरे आगे तो केहू नहीं है, तो हम का जानी? अब तू का चाहत हो? तोहे रहते हम काम करी? तो का बे, हम रोके रहे का? करती नहीं? अरे तो हाँ, हम तोका रोकब ना काम करे से, करा, ठीक है? और तोरे पूत राम के तो छाई है गरीबी, साल स्वेटर तो आए ना पाए, तो यह जाड़ा मा हम काम तो करब ना, ठीक है अम्मा? अब तू चाहे छिन मा काम किहो, चाहे चुटकी बजाए काम किहो, चाहे तू नाच नाच काम किहो, ठीक है? अब हम जाए थे मइके। बेवकूफ समझे हिन, अतरा ठंडी में एक तो काम करो और एक ठो कपड़ा लत्ता ना देवई है, है नहीं तो। अरे ये मोरी मैया, परा गोहार, ये तरह ठंडी में मैं काम किहूँ, हम तो ना काम वाम करे जाब। ए झिंगुरवा। का भा अम्मा? काहे घर में कलेश मचाए हो? जाओ, ओका जौन चाही, जा बाजार ते ओका दवाई लाओ। रह देती हूँ अम्मा, का ओका बाजार ते दवाई लाई, वो ऐसा धमकी दिया थी। आऊ चली गई तो? अरे वही थी कहा थी, चली जाई तो चली जाई, है नहीं तो। तो घर के कमवा को करे? अरे अम्मा, तू कइ लिहू ना मजे मजे। अब्बा हम का काहे ना लेबू, तो हम का वैसे कहत रहन। अरे अम्मा, तू छिन भर मा कइ लेबू, का ओका जाए दियो। आ ना छिन भर मा कइ लिहू तो घंटे भर मा कइ लिहू। लिया, अब हम बैठ गए। अब करावा तै हमसे काम। उ तो हमका वैसे कह दिए रहन कि वो काम करे लागी। तो का भवा अम्मा, छिन भर मा ना किहो, घंटा घंटा मा किहो, ना पूरा दिन हम आपन कइ डारे हो। जा दहिजरा पूत, तही करे, हम ना काम करब। मेहरारू के समस्या नहीं समझत है। जाओ काम बाजार जाके दवाई के लेके आओ सामान। तनी वत्ते खसका। केहू कहाँ जात है? ये झिंगुरा बाजारे जा रहा है। हम ना जाब बाजारे बाजारे। का भवा, का भवा भैया, काहे ऐसे मुंह बनाया है? तोहार भौजी सबेरे सबेरे तो दिमाग चाट लिहिस। का कहे भौजी? अरे ओका साल चाही, सूटर चाही, जूती चाही, मोजी चाही। तो का भवा रे कलुआ? का ओका? साल, सूटर, मोजी, जूती तो चाहबे करी ओका। सबेरे सबेरे उठत ही, इतना जाड़ा में काम करत ही तो का काहे ना चाही? है कि नाहीं कलुआ? बाकी सब तो अम्मा ठीक है, पर तू कब ते इतना भौजी की चिंता करे लागी? ई बात हमरे समझ में ना आए। हाँ कलुआ, ई बतिया तो सही कहे, हमहू पूछबे रहेन अम्मा से। काहे, हम मनई नाहीं हन का? हमें काहे न फिकर रहे? चाहे जतरा लड़े बाजे, आखिर है तो हमार बहुरिया। अब इतने ठंडी में ओका साले सूटर के जरूरत रहे तो बोलब ना? तोह लोग तो हमें एकदम निर्दयी समझ लियो है। हाँ, ई बात तो अम्मा सही कहा थी। अतरा ठंडी है भाई, तो का चाहबे करे साल सूटर हो। हाँ भैया, ई तो तू गलत एकदम करत हो। तुहा कुल चीज भौजी के लायक देक चाही। काहे रे, वस तो तू बड़ा भाई भाई वाली करत ही, अब तहार भाईचरवा कहाँ चला गए? बाकी सब तो भाई ठीक है, हर जगह हम तोहे सपोर्ट करब, पर बात भौजी पर आ जाई तो ओके बढ़ के केहू नाई है, ठीक है? काहे रे, काहे बोले है? जातिस कि नहीं? हाँ, जाइत है, जाइत है। पैसा कौड़ी तो है नहीं, उधारी लिखावे के परी। हाँ, जा, नीक के देख, देवा दिहे, जोन जोन ओका पसंद आई, ठीक है? खाता में लिखाई दिहे, जाने कि नाई, समझे कि नाई? नाई तो कहूँ फिर मइके न चली जाए। अरे मोरे कहा कि मतलब नाई रहा, काहे कि मतलब रहा कि बढ़िया मजबूत देवाई दिहे, कि आपन इहो ठंडी चल जाए, आपन मजबूती से रहे, कि इतना जाड़ हुआ था, ज्यादा जाड़ ना लागे, अच्छे क्वालिटी के देवाई लिहे। हाँ अम्मा, बस सधा, अब तू कोनो मतलब ना बताओ, हम जान गयन। चल रे, चल चला जाए। नाही, हम ना चले हूँ, नहीं भौजी रिसी परी है। अरे चलू। हाय रे राम, कौनो मेर बात संभारेन दादा, नहीं ये कुल मिले ही जान जाते कि हम कौने विधि देवाई थे, है नहीं तो कहूँ टुनुक के मइके चली जाई दादा, तो यह जड़वा के खनवा बनाई, हम तो ना बनाए बनाए पाइब। हमहू बैठब, खाना वाना ना बनाइब, है ना हिताऊ? हे भौजी, भौजी। आई गे कोपर। हे भौजी, चला, चला बजारे। का रे दहिजार, तै हमसे मजाक करत हिस? नाही भौजी, मजाक काहे करब? फुरे कही थे, चला बजारे। अरे मैं मजाक थोड़ी न करत ही हूँ। दहिजार कहूँ का, एक चड्डी पहिन के साल भर से घूमत है, एक ठो चड्डी ले आए पैसा ना एटत है, कहा था चला भौजी बजारे। तो मौका थोड़ी लिए है भौजी, तुहा ताई साल सूटर दबावे, तुहा साल सूटर दबावे है ना, एक चड्डी बहुत है। चला जाए एते से, हमार खून ना खौलाओ। ले भौजी मनती नाई हिन। का भवा? भैया कही तो भौजी से, चला तोका साल सूटर देवावे बजारे ले चले के, भौजी मनती नाई हिन। ठीक है, तो कौनो बात नाई है, नाई जाए क त ना जाए, फिर ई ना कहे कि हमें साल सूटर जूती मोजा नाई देवाइन है। ठीक है? हाँ, हाँ, चलिहो, चलिहो, चला। देखा, कितनी जल्दी उठ के आए ही। अभी इनका तो तू कहत रहू कि नाय जाब। तो मोका का पता रहा कि तू अपना कहे है, हमें तो लागी है ऐसे बरात हुई। सासुर के हमें कभो जिंदगी में सीरियस लेते नहीं है। अत का ऐसे नाम तू फालतू मनई सीरियस लेवा जात है? आलतू फालतू ना किहिस, वह कहा है तबे मैं आवा हूँ। अच्छा चला छोड़ा, चला जल्दी से फिर। अच्छा एक बात सुन लियो, जोन हम कह दिया तो ले लियो, ज्यादा वह चिट्टी पिट्टी ना किहू। अच्छा पहले तू पहुँचा तो।